कटऊ नहीं का, यही में यहाँ गल्लाओ बाटे लागे दरिद्दरऊ मरा जात हैं। हैं, नाई के झूरा रेहन होय त बटते वही में यहाँ। दौरी जाई यही में यहाँ गल्ला लावे, मसाई दे जाई धान निराई। और तो केहू कहे किनारे जाए के नाई बा कि किनारे जाए के हुए। हैं, गांठ गांठ भर पानी भरा बा धाने में यहाँ। और जब गल्ला लेके अइबे, तब सबे तसला लइले पहुँच जइहैं। आई, इ त लागत बा सुखे मेहरारू गइन का? इ भतार काटी कुल चीजे में यहाँ गहने मारे रहत ही। है ना, त अबहीं हमसे नौवे निकरा बाय मुँहा से कि गल्ला बटत बाय। फल्ला फाटक खोल के गई है कि जने के जाने ना कि हुआँ पहुँची हैं। ए कलुआ के माई, गयू हो कि हयू घरा में यहाँ? एक लड़कनो तोर ना बिलगात है। ये भतार काटी जाओ, केहू के यहाँ आइस मेहमानी आ जाए, केहू के यहाँ एक गहने पहुँच जात बाय। जिभ चोटी न जानी कहाँ बैठी रही। ये रात तो हाई हम कहूँ देखबै नाई करना ना, हैया परि जाए टेटिया पाई यहाँ। बनि गा बाई जिज्जी कुल खाना? हाँ बहिनी, का करी, तुहें दियर देखेन तो हम कहेन ला हम शुरुए करे रही, ना त अबही पुरबहा नहाते धोवत होइहैं त बहुत दियर होइ जाई, 12-1 बज जात बा बनात खात। ना जिज्जी, उधरिया नरदहा सफा में बाझी रहन, त हम कहेन ला मुड़ में नहाई ले आई, त नहायन बरवा सुखवाए में बाझी के तहली तू यहाँ शुरू कर दियो, त हम कहेन तब शुरुए कर दीनी जिज्जी, तब बनाए ले पूर्ति उतार ले तब भेजाई हम। लाओ, कुछ करे के बाय? नाही बहिनी, कुछ नाही करे बा। जिज्जी आइन हा, आर्डर लगाए गया है कि चलो धान निरावे बाय। गांठ गांठ भर पानी भरा बाय धाने में यहाँ। केका हिम्मत परी अम्मा जाए कहिया बैठ के निरावे कहिया। त महारानी अपना कहाँ गया है? अरे अपना कहाँ जइहैं? गइन बाय दुई बरिया गल्ला लाके रखे हैं, तिसरका गइन बाय लावे। अच्छा, गल्लवै ढोवत हिन तब्बे पनमन आए हैं। हाँ, वहै ढोवत हैं। बोरे बोरा लावत हैं, रखत हैं। अब खेते में गाय हम सब रगरी। या ना तब गांठ घाट भर में पानी जाई, हम सब निराई भौरी कुल चीज करी। 1 किलो गल्ला देवैया ना है, इनके कहूँ नर नमकीन मन कहे मंगाए कहीं है, त मंगाए के चबाए ले आई। अरे इनिया भतारी काटब के किरवई परी, किरवई परी। अब भोगी है जवन बुरा भगवान के जवने कुकुरी बिलारी गतना ही भवा हुई। वाह हमार जिज्जी, वाह हमार जिज्जी, सगरा गलतिया यही बुढ़िया के बाटे यार, कौनो के नाई है। अगर यह बुढ़िया भतारी काटी, यहका मलकिन ना बनाया होत, तो आज हम सबका ई दिन जखर वजी ना होत। अब कुछ कही, कुछ बोली, त ई हुआ कि बुढ़िया बाय अबही, और वारा न्यारा इन्हरे दोनों मिली करता है ना। राम रे कहत बा जिज्जी, हमरे अंगूठवा पर अगिया लागत बा, सीधा हमार चुलकिया पर बुतात बा अगिया। हाँ, मना कहत बा कि मन्ने घोर के पी जाए मटका भतारी काटव की अरिया हामा। तुहरे नाय लागत बा यार, अच्छा बाटे न, हमरा अन्नवा घुसरत नाय बा, अंदरवा के घुसरी जाए। अरे एका भतारी काटी के रे, एका भतारी काटी मना कहत बा खुनवा पी जाई हामा। अबही तक का करत रही हो दोनों जनी, आय? अबही तक खेते में नाय गया है, गोड़ रखा के चली गई हो। अरे हमहिन का अगोरत रही हुई कि यहाँ मटका तब नहीं लगे साथे जाई। अब कहाँ है वो बड़का ना नहीं देखाते हैं, आय? ओन्हरे लोग का खेतन ना जाए पाई, सगरो जिम्मेदारी हमरन बाटे का? ओन्हरे खेतन ना जाइए, उनका पेट झरत बा आज। बताए दिया रहे भिन्न है कि आज हम खेतन ना जाए पाइबे, धान निरावे, इतना पानी मइहाँ। अरे, जब तक कमावा रही, तब तक सबके मूड़ हाथ गोड़ पिराई। और जैसे ही ना कमावा खतम हो जाई, तैसे ही ना सभे नीक सुख हो जाबो। अरे तू सभे, तोरा सबके काटे मंतर नाई बाय, मंतर हुए काटे तोहरा लोग के। अरे दादा, भूज ले जतना हमें भूजे खुआई। का करे हम केहू के भूजित बाटे? अरे जका भगवान चाहिए तका वैसे नहीं भूजते हैं। का करे हमार कवन गर्ज बा केहू के यहाँ भूजे कहीं हाँ? और जिज्जी हमसे भी नहीं ना बाजे लगा करो, बता देत बाई तुम्हें एक ठो बात हम, हाँ। मारे फलाने के नानी, मारे फलाने नानी, बड़ा मुँहा के जुआर है दादा। अरे बड़ा मुँहा के जुआर है, अरे जुआर रहा, अरे अपने हमसे जरापन देखाई लेबो, अरे अपने पुतवा पतोहिया देखाइबो तवन देखबाई। और छोटकनो कहाँ है वो, आ? उन्हें तो कम से कम जाए चाही कि उन्हों नहीं जाए चाही। भतारी काटब नहीं कई रंजियावो, आग लगे जरे जाए खेत अपन, हाँ। वही ना बाटे जीजी, गया बाटे अम्मा के हमरे तबीयत खराब बा, हुआँ गए हमके दवाई करावे। अरे ससुरन कामे ना आई, उन्हें बताए दे दहजरी पुताऊ कहिया कि ससुररिया कामे ना आई, जब घर आई अन्नवा रही तो खाए पइहैं, ना त ना खाए पइहैं। दौड़ दौड़ सबका सेवा बर्दाश्त ना करे जाए के रहुआ। जीजी हो, एक बात कान खोल के सुन ला, ज्यादा हमें रुआब मा ना लिया करो, जानियो। हई जवन तू बोरा बोरा लाद लेके आवत हई, अम्मा हमारा हिस्सा बाई। यह का तू ना जानो कि तोहरा नहीं कुल हुआ है। ये अम्मा में से एक बोरा हमारा हुआ। होए, जानियो, जब हम खेतवा में नतवा ना रखबै, त एन्हरे हमें खाए बरे बहुत देत बा सरकार, जानियो। हाँ, और जो यह का भूल जाओ तू, कुल हम रख लेबो गल्लवा कोटवा का, त ई ना है पाई जिज्जी, बहुत सबर की हनिया तक के हमरे लोग अपन मुँह नाई खोले हैं जिंदगी में यहाँ कि खोले न हुए, कि खाली यही से नाई खोले कि गाँव जवार में बुराई होई, पंचायत होई कि उन्हें देवरानियन जेठानियन में हुआ तबाई। लेकिन जिज्जी, अब हमार मुँह केउ ना बंद कई पाई जिज्जी। या काम तो हम बताया दीत बाई, सुन लियो कान खोल के। हाँ, तो तू हमसे कोटा के गल्ला लेबो, हैं? कई जनी गई रहा मुड़वा से लाद लाद लेके आई है, हैं? कई जनी गई रहा। तब मुड़वा से नाई लाद लेके आए हैं जिज्जी, तब घरा गड़िया पटकत रहन। वह देख कतना कुल्ले खाना पानी बनाया है, घर द्वार सफाया है, ई सब काम तो है नाई बिलगात बाई का, हैं? जब हम लाद लेके आइतन तब भई पौतन, और तू हमार हिस्सा कैसे रख लेबो? ई तोहरे कहाँ से दिमागवा में आवा कि हमार हिस्सा रख लेबो, हैं? अरे तू नाई, तोहर बप्पा अम्मा उतरी अइहैं त ना रख पइहैं हमार हिस्सा, एका तो जाने रहो जिज्जी। ई का होत बा, आए? दोनों लोग काहे मरे जात है, भिन्न है ना उठकाए? ना सुबिया देखा, ना संझा देखा, ना रात देखा, ना दिन देखा, जब होत तब कुकुर झाँझा झाँझा चोंच लड़ावा करत है। अरे रहि जाबो ऐसे नट के घर के जस आयु रहा, वैसे ना रहि जाबो तोनरे लोग। तोनरे लोग नाई सुधरे वाली है, जब तक नकुनवा ना कटाई लिया हमार तब तक। सगरा बूढ़ा, सगरा तोहरे गलती है। सगरा दादा, तू ही आज उन्हें मलकिन ना बनाए होतिउ, त आज हम सब यही घाटे ना जाइत। सगरा लाई लाई गल्ला बेच बेच के त धनधरी बनत है इन्हें। और जब मांगेन हम डलवा तब इनके मिर्चा लाग गए भाई, जान परत है। धर बतारी काटी, तै हमें का कहबे रे? कुल ले ले बैठ गया है, गल्ला जय महीना के होत तय महीना के लेके आवत है, यहाँ पर ले चले है। हमरा दोनों मिली के गल्ला कबो जिंदगी में ना देता है दादा। हाय रे दादा, गांडी गांडी भर भर पानी हम जाइत बा धान निरावे, बोझ है बोझ घास काट काट हम ले ले आइत बा। एनरा बोले चली है, देखा महंती न्याय बैठ के खाई लेता है, कतिया चढ़ के, अब बोले चली है हम मई। रुकी रहा जिज्जी, एन्हरे मियाँ ना सुधरिया है, लाइट बट डंडवा, और एन्हरे से अपन गल्लवा सगरा उगलवाई लेबै आज हम। आज इन्हों जने कौनो के भतार काटी के हम पाले पड़ी रहे ना। ए, तोहर दिन के तो हम चना नकुन चना चबोई बाई। तोहर दिन के जवन गत करब कि जवन कुकुरी बिलारी ना भावा होई। दादा, लिहो गल्ला, लिहो गल्ला, जब तू जवन कहनी किहो तवन पायो अब। अब लिहो गल्ला तू। हाँ, हाँ, त हमहू सब ना पइबे त तुहू कवन पइबो, कवन राज रचबो? देखब तुहू लिहो आज से जवन लिहो तवन, जवन लिहो तवन लिहो। आज से, आज के बाद से पाई तवन देखब अब। मार, मार के भतारी काटी के, मार जतना मारी पावे का। या बहिनी तोरे आगे हम हाथ जोड़ित बाई, ललका ना मारी में रौझा करब दादा। काहे हमरे बड़की पतोहिया कहिया मारे डालता है सब मिल के दादा। भागो बूढ़ा, त मारा भाराई परबा तुरंत ही ने बताया दीते हैं। आयो ना हमने दू जन के किनारिया। रंडव नहीं कई, रंडव गल्ला लावे जइहैं। अइहाँ हुआँ से हमरा दियन के ऊपर हुकुम जमइहाँ लागत बा, नौकर हुई इनके हम दुई जनी। नौकर बनाया है इन, पाथी भरवटी बनाया है, बरहा व्यंजन बनाए रखे हैं कि मोटका अइहाँ पहले है। मोटका आइन बा हुआँ रुआब जनावे, जनाई भतारी काटव। आज से नहीं तो हमरा ऊपर रुआब जनाई, जितना जनाई पाई तवन। हाँ जीजी, नौकर समझा रही हमरा दू मिली कहीं, हाँ। अरे यहाँ मुँह हम फोड़ देब लठिया। हाँ, हम निबरा पतुआ समझा है। तब भतारी काटो, तू निबरा पतुआ ना होता, हमहू कोनो निबरा पतुआ ना होई, ना हम निबरा बिटिया होई। तो हम जन का तो हम गौवा से निकलवाए तब दम लिया भाई। हाँ, जा, जा, निकलवाए दिया, तब तउनो दिया खब जाओ। पहले तू अपना निकले बंदोबस्त बनाए लियो। आज तुहन सुख से रोटी ना खाए देब मोटका, तुहन सुख के रोटी ना खाए देब आज हम। ये हमार बच्चा हाथ जोड़ित बा दोनों जन के, चली जा दादा हियाँ से नी, ना झगड़ा कचान करो, हमार जियरा बहुत उबियान है बहिनी, चली जाते तोरे आगे हाथ जोड़ित है ललका। अरे हम तहार सास नहीं, तू हमारी सासू हो महारानी, चली जा, चली जा दादा, हियाँ से नी चली जा दादा। हमें वो समझा है ही नहीं है। अरे तो है तो हम उछिन्ने कह के तब छोड़ब दादा। हे बच्चा, तुहू रख देव हंसिया खुरपा दादा, तुहू केहू से कम नाई हू दादा, ई रख देव दादा, तुरंते हंसिया, बल्लम, फरसा कुल लइका पहुंच जाता है उ सब ये। नाहीं तो उन्हें दू मिली ना देखत है तू। हम सबके देखी तो बच्चा सबके सुनित है, लेकिन तो भगवान के लिए बहिनी हमें जिंदा रखा 2-4 साल, तो झगड़ा का चाही ना करो, ना तो हम या बहिने मरी जाबै। ये ना है तो बहिनी तनी खेते जाए के हन तभी करम हमार करी नहीं अंदर दुई जनी मिली के।